अब भौजी का करतू है भौजी? हम कहेन जाई भौजी किहाँ से पकौड़ी अकौड़ी खाइ जाए। अरे हाँ, हाँ, आओ जुगुर छल्ला बहिनी, काहे नहीं, आओ, आओ, पकौड़िया छनाइत है बहिन, देखा दखिनाही से, आओ बैठा हुआ है, आओ। अरे करित का, हम कहेन तनी मूड़ ऊड़ बांध ले, संझे जून हुआ थे, तनी के जाई फिर हरेरी वरेरी ले आई जाए, मूड़ पाती बांध के। लागत है भौजिया का यहाँ मस्का वस्का लगावे के परी, तो थोड़ा नीक नीक और खवाई। ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो भौजी, कितनी सुंदर हो, तुम तो कितनी सुंदर हो। मन में प्यार भरा और तन में प्यार भरा, जीवन में प्यार भरा कि तुम तो मेरी ननदी हो, तुम ही तो मेरी ननदी हो। अरे वाह भौजी, तुम तो जोड़ा मिला दियो, गाना का जोड़ा। आ जुगुर छल्ला बहिनी, आओ, आओ, तुम्हरे लोग आधे नखुनी खुनी आ जाओ, बैठा हुआ है। वैसे उ बात बताई भौजी, आज तुम बड़ी नीकी लगतू, बड़ी सुन्नरी सुन्नरी लगतू है। और सड़वा कहाँ लिहो साड़ी, बहुत अच्छी लागत है, बनारस के साड़ी, बनारसी साड़ी तुम्हरे ऊपर बहुत जचत भौजी। अरे तुम्हरे भैया लाए रहे, झिनकू के बापा, बढ़िया लागत ना साड़ी? वैसे एक बात बताई भौजी, साड़ी तो बड़ी नीक लागत है, लेकिन तुम्हार शरीर थोड़ा सा पतली रहे, दुबली पतली, तो अच्छी लागो। हमरी पच्ची क ना, हमरी पच्ची के ऊपर साड़ी देखो कितनी जचत खिलत है, लेकिन तुम्हार कमर थोड़ा मोट है भौजी। अब मने बताओ, मने हमका का कहि दिहा जुगुर छल्ला बहिनी, कतनी बढ़िया बढ़िया बनारसी साड़ी पहिने हैं ना, और कहि दिहा तुमके हम नीकिन नहीं लागित है, तो फिर कौन उपाय करी? अब तुम्हरी तरह हमार कमर तो पतली ना होई जुगुर छल्ला बहिनी। अरे काहे ना होई भौजी, काहे ना होई, बिल्कुल होई। हम एक उपाय बताइत है, उपाय करे के परी तुमका सुबेरे सुबेरे उठ के। अरे, अरे, हाँ, जुगुर छल्ला बहिनी, अरे बताओ, हम बिल्कुल करबे। हमहू दखिनहा ललका की तरह बना चाहित, मगर का करी, होइन नहीं पाइत। का करी, भगवान हमार तनी शरीरिये दिहे। हाँ, तो हम बताइत है भौजी, सुबेरे सुबेरे उठ्यो और उठ के ओगा कर्यो, ओगा, ओगा करे से तुम्हार शरीर ठीक होइ जाए भौजी। बहुत बढ़िया सुन्नर साड़ी और सुन्नर लागे लागी, खिल जाई तुम्हरे ऊपर। फिर तुम अपनी देवरानी जेठानी के दूनन का फेल कर दिया, फेल। हाँ, सुबेरे सुबेरे उठ के ओगा करा करो। सही कहे जुगुर छल्ला बहिनी, अरे सही करे तो हम योगा करबे सुबेरे सुबेरे उठ के। योगा कहीं भी करबे, जरा बताई दियो। अरे भौजी, योगा करे में का है? योगा करे में तुम कौनो कामो धंधा कर सकतू हो, झाड़ू लेके बहार सकतू, पोछा लगा सकतू, बर्तनो मांज सकतू है, यहू को योगा कहा जात है। नीचे ऊपर बैठो उठो, तरे ऊपर चढ़ो उतरो, अटरिया जाओ, गोबर पाथो, कंडा करो, बहारो, बटवारो, 4 बजे से अनुलोम विलोम करो, कपालभाति करो, ये सब ओगे तो आए हुआ था। ये सारा कुल जितना ओगा है सब कर लियो भौजी, फिर तुम्हार कमर देखो कहाँ का जात है। अच्छा, अच्छा, जुगुर छल्ला बहिनी, काल से देखो हम अपन ओगा शुरू करी तो काल से फिर देखो, फिर देखी का कमर का होत, फिर हमार झिनकू के बाप की आई तो हमका पहचानी न पाई। अच्छा चली थे भौजी, का पता हमार बिटिया जाग गए हुए, सुबह चली आन, ऐसी थोड़ा मिले जाए, जाए देखिए आई, फिर और दिन पकौड़ी खाबे आए। हाँ, हाँ बहिनी, हाँ बहिनी, जाओ, जाओ, जाओ। बाबू, अरे झाड़ू लगा लई, ओगा कर रहे हैं, ओगा देखा सुबेरे सुबेरे उठ के, जुगुर छल्ला बहिनी बता गई रहे ना। तो देखो, अब हमहू कमर पतली कर लिया भाई आप सबन की तरह। हमने आंगन नहीं बुहारा, हमने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। चंचल मन को नहीं संवारा, चंचल मन को नहीं संवारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। अरे बताओ, आज का होइगा मोटका के? आज बड़े सुबेरे सुबेरे उठ के झाड़ू बहारू करे लागे, का बात है भाई? चली पूछी चले, ऐसे तो परी सोवा करती, हमहिन का 4 बजे से मरे के परत। का बा मोटका जिज्जी, तबियत सही है कि नहीं तुम्हारी? का बा आज 4 बजे से खरर खुरुर खरर झाड़ू बहारू लगाया है? अरे हाँ पपाई, मारी कमर टेढ़ होइ गए। अरे हाँ रे दखिनाही, बताई थे, बताई थे। अरे दखिनाही, काल जुगुर छल्ला बहिनी आई रहे, तो वी कहिन कि थोड़ा कमर उमर पातर कर लियो, तुम्हरे ऊपर साड़ी जचे लागे, बनारसी काल पहिने रहन जउन, झिनकू क बाप भेजिस रहे। हाँ, तो हम कहिन कि ओगा करा करो, ओगा सुबेरे सुबेरे। तो वह झाड़ू वाड़ू लगाइत रहन कि ओगा होई, सुबेरे 4 बजे जुटी हन, पूरा घर बहार बटोर डारा, ओगा कर ली ना। ओगा? ओगा ये भी थोड़े करा जात है। अब देख, हम बताई तो मोटका ओगा कहीं भी करा जात। अरे मोटका जिज्जी, भी थोड़े होत है, पूरा घर दुआर बहारो बटारो, लीप लियो, पोत लियो, सफाई करि मारो, पूरे बासन मांज लियो, चौको पोत लियो, सब काम करि लियो, तब योगा माना जात है। अच्छा, मने बताओ भले, पूरा झाड़ू बहारू 4 बजे से पूरा घर दुआर साफ कर दीना। अब इनका घुघुट्टा हो, हम पूरा घर के बासन वासन, चौका, गोबर करकट सब कर लई योगा के चक्कर में। जऊदे तुमका पंचन का करे के ना परे, हैं? बड़ी आई योगा समझावे हमका। अच्छा, हम सिखाइत योगा, सहीन वाला योगा हम स्कूल में सीखे ना मोटका जिज्जी। देखो तुमका बताई कई योगा करा जात। फुरा हो दखिनाही, तोका पता है योगा कई विध करा जात योगा? चलो योगा बताए हमका करके। ये विध करा जात है जिज्जी, ये विध योगा करा जात है। ये विध योगा करियो तो जल्दी पतरिया जइहो। चलो करो जिज्जी, करो हमारे साथे करो। अरे मोर माई हो, अरे मोर माई हो, मरि गन दखिनाही। अरे मोर माई हो, ये कौन योगा है बता दिए, कमर टूटि गए हमार, मरि गन, अब कसा उठी? अरे मोर माई हो, अरे ललकी, बचा, बचा कोई बचा, अरे बुढ़िया, अरे मोर माई हो। अरे मोरे रमवा, अरे मोटकी के दखिनाही के का होइगा? अरे काहे उल्टी पड़ी है? अरे मोरे रमवा, अरे का होइगा, का होइगा मोटकी, का होइगा दखिनाही? अरे मोरे रमवा, का होइगा सुबेरे सुबेरे? अरे तू न जन का का होइगा? अरे अम्मा, हमका बचाओ, हमार कमर टूट गए, हमका उठाओ जल्दी। योगा करित रहन, योगा अम्मा, योगा करित रहन, हमका बचाओ। मोटकनो, मोटकनो योगा करती हैं। अबहिन देखा तुम्हार पंचन योगा हम निकारित है। रह जाओ। ए, योगा। गोटा हो तो मुख योगा कराई था, अबहिन देखो। ए। No, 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 no.